वीडियो को लास्ट तक देखिएगा, बहुत मजा आएगा। हे बाऊ, बाऊ है हो, बाऊ हो। का रे सारे? अरे बाऊ, गउँवा में आग लग गई भाई। आग लग गए सारे, वहाँ बुतावे के चाही। ये का भाग का आए है? अरे बाऊ, वाली आग ना लाग बा है। तब कौन आग लाग बा है? शमसू चाचा के लड़किया भाग गए। लड़किया भाग गए? हाँ। चल देख, झिंगना सारा कहाँ बा? सुबह ये सारा गायब बा। झिंगना, ए झिंगना, झिंगना, का रे जुगनुआ, झिंगना साला कहाँ गए रे? बाऊ, हम बहुत ना खोज पावत ही, कहाँ बाटेन भैया। अरे साला, चल अच्छा गाँव देखिए कहाँ बा। हाँ बाऊ, गाँव चलो, सोनू उनका पक्का दोस्त है, उही के लगे होइहैं। सोनू पक्का दोस्त है? हाँ। चल सोनुआ के यहाँ। ए सोनुआ। का हो चाचा? हमरे झिंगना कहाँ चला गए? हमें का मालूम कहाँ चला गए? तै सारे ओकर पक्का दोस्त है, तोके ना मालूम, तब के के मालूम हो? आज भी नहीं तू हमसे मिलले ना, तो हमें का पता कहाँ गए? अबे सही सही बता कहाँ बा, हम बहुत परेशान हई। नहीं चाचा, मैं ना जानतो हो के। बाऊ, एन झूठ बोलत हन, ओका जरूर अपने घर में ढुकाए होइहैं। अब घर में खोजा। झिंगना, ए झिंगना, झिंगना रे, देख बाऊ। हमारे ऊपर हम तना ढुका हो सारा। यहाँ ना बा बाऊ, हम पिछले वाले घर में चला। झिंगना, हे झिंगना, अरे ई सरवा हमें जेल कराए देई का भगवान, कहाँ चला गए घरा दुअरवा छोड़ के? हे झिंगना, झिंगना, का रे जुगनुआ, ई तो सारा इहूँ ना बा रे। बाऊ, आवा, इस फिर से पूछिए, आवा। अरे सारे, चल देख। सोनू भैया, चुपचाप बता दे, हमार भाई कहाँ बा, नहीं तोहरे ऊपर मुकदमा करब। तोहन लोग एकदम यार मूर्खे है या का? हमार पूरा घर खोज नाया है। हम तोहसे कहा थे भैया, आज हमसे बिन्नई से ना मिला बा, काहे तोहन लोग जबरदस्ती करते हैं? यार सोनुआ देख, परेशान मत कर भैया, हम धान पीटत रहे, वहीं दौड़ा गए, कहे बाऊ पता न कहाँ गायब होई बा। हम तब से छान छान खोजत हई, कम से कम बता भैया, हमने परेशान तो न होई। अरे चाचा, वो हमार दोस्त हो, दुश्मन ना हो। अगर मिलत हम तुरंते तोहे बताई मर्दवा। यार, उ साला हमने इनके लागत बा परेशान कई धई देई, जेल कराई छोड़ी। अब का हो जुगनू? बाऊ, चला मामा के यहाँ, उ सारा मामा के यहाँ बहुत जात रहा। चला तोहरे मामा के यहाँ चल के देख ले, सारा उ मामा के यहाँ जात रहा, तोहन लोग परेशान कई दे यार। देखा बाऊ, तोसे हम कहत रहे, सारा मामा के यहाँ गए रहे, ये बाटे। का रे सारे, शमसू के लड़की लेके भाग के तैं यहाँ आए बैठा है, ई जाए के हमें धाने खेते में बताए कि बाऊ शमसू के लड़की भाग गए। हम जाके देखत हई तो के कहता तैं मिलते ना आए, लेके आगिया बैठा है। बाक मर्दवा, हम ना लेके आए, पुलिस में उ फार्म भर रही, आज ओकर दौड़ रहा, उनमें भागत रही। ई सरवा पागल, जाए के हमें धान ना पीटे देहन, कहा था सारा।